ए दीना, का बाबू? जल्दी से कपड़ा पैक तैयार हो गया, चल चलत है लड़का देखे। को बाबू, बुढ़ाई गया, तोरे शर्म ना होत है, हीरो बन के जात है लड़का देखे। कब है सारे? जा धोती कुर्ता पहन के आवा, तबे तोरे साथे चलब, नहीं ना जा। ठीक हो सारे, धोती कुर्ता पहन के आवत है हम। निकल बे बाबू। चल आइए, उठा साइकिल, जल्दी चल। हे झिंगन, तनी रुकिए भैया, पेशाब कर लेई। कितना पेशाब करत है? यार, पेशाब लागत हो त करी ने। चल भैया, जल्दी से। बस यहीं रोक ले झिंगन बेटा, ये घर आओ। हे जेठू भाई, क्यों बा हो? का हो चाचा? का रे भैया, जेठू कहाँ हैं? बाऊ ना हैं। यार, उन्हें एक लड़किया देखे आए रहे। आओ चाचा, बैठा। ओ बाऊ, लड़कवा कहाँ गए, बहिन ना निकलत हो? हे भैया। का हो चाचा? ये कहाँ शेरवानी पहन जात है? अरे, हम ही देखे आए, जाते तो हम लोग के पानी पिए थे, मिठाई आने। मिठाई आने? हाँ। ओ बाऊ, काहे चलते अरिया बगलिया पता करते, लड़कवा पागल तो ना हो? चल ही लागे सारे पता कर ली। ए भैया, जेठू के यहाँ आ रहे, उनके लड़कवा से बियाह करे, पागल तो ना हो का सारा? अरे भैया, पागल ना, उ महा पागल हो सारा। ठीक करे भैया, जना बताए दे। ले चाचा, पानी पी ले जा। पी लो झिंगना। चाचा, हम पसंद है? तोर घर दुआर भैया हमें कुल पसंद हो, लेकिन तय ना पसंद है। चल झिंगना। ए चाचा, तनी एकरी बुला दे, चला मिल ले। चला मिल लेत है। ये भैया, तोहर कै रुपये भए हो? 575 रुपया भैया। चाचा, देना बा? कैसे ना हम देना आई? जवन में काजू बादाम नमकीन चापे हो, फ्री का रहा था? झिंगना, देना तो पैसा, भले करे सारे किया बियाह ना करे।